जिंदगी में कबहू ऐसे सोच ना सके रहे हम। हम सोचे अपने बेटवा के शादी बियाह करब, फॉर्च्यूनर पाउब, थार पाउब, लेकिन साला बेटवा हमार इतना नरकी, आज अपने मनमानी के एक लव मैरिज शादी करे बा। अबहीं हम पुलिस बोलावत ही तोका सबका। अरे बाबू, गलती होइ गई, एकदम माफ कइ दे, प्यार करे ही, पार तो ना करे ही। माफ कइ दे बाबू। हाँ इंस्पेक्टर साहब, अरे लड़किया हमार लौंडियाबाज निकल गया, लइ जा एका जेल में डावा, अंदर अंदर पेल डावा। आज तार सबके मस्ती हम झार देइथा अबहीं। ए राम खिलावन, कानून का अपने हाथ में जिन ल्या। नाहीं दरोगा साहब, ले द्या, अगर इन लेंगे तो हमहू लेबै। देख ले दरोगा साहब, हमेशा इसे छिनरप्पन वाली बात साला करत रहत है। तोरे वर्दी की कीमत ना रखत बा कि दरोगा साहब हमरे सामने खड़ा हैं। लइ जा दरोगा साहब, हमरे नजर से दूर करा एका हमरे बेटवा का। चल बे। ए दरोगा साहेब, आज जेल होई तो कल बेल होई, लेकिन परसों से फिर ये खेल होई। चला वही जेलिया म चटाई और सरसों के तेल होई। जेलिया में हमके पेलबे का रे? आज जेल होई, काल बेल होई, आ परसों से उहे खेल होई।